चली यार, उमेश का देख ली, का करत हैं। का उमेश भाई? हाँ शिव भाई। का करत हा? कुछ नहीं यार, गेम खेलत है और का करत है, बड़ा घाम होइ गा है, छेने में बैठा ही अपन गेम खेलत है। ई बगीवा मा? का करी फिर? कौनो बुलाया लायक नहीं है यार। चुप रहा यार, तुम बिना मतलब वाली बात करत है। बिरजेंद्र कहाँ है? बिरजेंद्र होइहैं कतौ यार, अपन बैठा होइहैं कतौ, पता नहीं। चला आवा, मैच खेला जाए बगीवा मा। यार, दो जने कहाँ मैच खेलबे? अरे बिरजेंद्र हो जाए, वो एक आध दो जने पकड़ लेवा जाए, हो जाए यार। चला आवा, चली जाए, और का बताई फिर। चला, चला, आज हम छक्का छक्का मारब। छक्का छक्का मरबे? हाँ, सुबेरे से सोचत है यार, कुछ काम नहीं रहन। हाँ। चला ठीक है, देख। बप्पा हमरे चमन्नी ठन्नी बटोर के 400 रुपया फार्म में डाए, हाँ, ओके बाद कहेन, "चला बेटवा, तहार यूपीपी के फार्म डाल दी, ओके बाद तू बन जाबा पुलिस।" अब ऐसे कैसे बन जाए पुलिस? पहले मनौती कैली इनके सरस्वती मैया के, फिर ओके बाद पढ़ी। कल है पेपर, आज और रट ली रात भर तोता के तरह, जावे आराम से दम 150 में 160 क्वेश्चन कइ के आओ, फिर पास हो गया, पुलिस बन जा। फिर रमेशवा का और सिहुना का ऐसे डंडा दिखाओ, दूरी दूरी भगिया। तनी भाई ढाई ली तब। हाँ, चला भाई, जय हो सरस्वती मैया। पहले कहाँ चालू कइ दी? मैथ से चालू कइ दी। 12 9 18, 28 2 25। हाँ यार, बहुत तगड़ी मैथ आवत है हमका तो। 4 1 2। हाँ यार, कितना मस्त लागत आज क्वेश्चन, एकदम साफ के ऊपर। बप्पा हमरे चमन्नी ठन्नी बटोरे रहे। हाँ। ओ बिरजेंद्र कहाँ है यार? इतनी देर दिखाई नहीं पड़ता है। अरे यार, वही बगिया उगिया में होई कतौ। ओ यार, ये अगरबत्ती लिए से है तो। अगरबत्ती लिए से है? हाँ यार, देखा ना। कुछ है का? केहू मर गवा का? अबे चूतिया का, उ देखत है, देखा पहले उ का करत है, कॉपी किताब लेहे है, अगरबत्ती जलाए है। हाँ यार। का करत है हो ये? ई लगत है जोड़ घटाना सीखत है यार। जोड़ घटाना सीखत है? औ का? चल आवा पूछी तो। का हो बिरजेन? 10 हो। जोड़ घटाना सीखत है का एमा? नहीं यार, मैं बप्पा ना वही गेहूं चावल में चमन्नी ठन्नी बटोर के हमार पीपी के पेपर में नाम डलवाए दें। पीपी के पेपर कौन है? अरे यार, वो जो निकला नहीं है पुलिस भर्ती वाला। यूपीपी। हाँ, वही यूपीपी। हम जानी पीपीपी देसी वाला। नहीं यार, वही पेपर की यार तैयारी करते ही, कल है पेपर है। कल है? कल है, देखत है, एक टेवत है, देखा ना, 12 9। हाँ, ई बतावा, सब देखा? तो मैथ हमार बहुत तेज हो गया है, 12 9 18। हाँ, तो यार। ना, इतना मस्त मैथ आवत है, हम कल 150 के अंक में 160 क्लिक किया हो, मास्टर बा जब चेक करी ना, खुश हो जाई। 150 में 160? और का? 10 हाँ, तो अलग से क्वेश्चन बना लेबा का हम यार? अपने मन से हुआ बनाए क्या है? अच्छा यार, हमका पता नहीं रहने इस तरह हो। हमारा समय बेकार ना करे, का करे यार बताओ। कही तई, हाँ। चला आवा बगियो मैच खेला जाए। अरे पगला ना का यार, बप्पा हमरे इतना रुपया लगाए कि हमका 400 फार्म में डाए, हम चला जाब तो फिर दिक्कत आई, हमका पढ़े दा, तू सब जा। चला यार, एहमा कुछु न होई। कैसे कुछु न होई, तू बता, बता। चला हम रतिया में पढ़ाए देब तोका यार, हमका बहुत आवत है। नहीं, हमका पढ़ाई, हम पहले पढ़ा, मैं भुलाई जाई थी यार, रतिया वाला याद नहीं होत हमसे। अरे यार बिरजेन भाई, तू कहाँ ये यूपीपी के चक्कर में पड़ गा बाट्या? चला आवा बढ़िया से मैच खेली, दे चौका, दे छक्का। हुआँ मचावा जाए, हम्मा कौनो मतलब ना निकरी। बतिया तू सही कहा था। हाँ। मगर हमें बाबू जान जइहैं ना, हाँ। लाठी रखे हाथ ना जब। फिर लाल कइ दी हमार। हमका पढ़ ले दे भाई, तू सब जा। हम पेपर ध्यान जब तक दे ना देबे, तब तक हम कुछ करबे ना। जा, जा। ना चलबे हो? हमार नस पिराए लाग यार, काल संझा से हम बैठ के पढ़त है यार। ई खोपड़िया के नसा जानता है, ऐसे ऐसे फूल गया यार। देखे नहीं, तू पागल होइ जाबे। पगलाब ना यार, तू सब जा यार, हमको पढ़ ले दा, जा, हटा, पढ़े दा, हम बिहान जाके हमरा पी पी के पेपर दे। यार बिरजेन भाई, ज्यादा अगर दिमाग पे लोड देबे ना, हाँ तो? तो पागल होइ जाबे पढ़ के। माने पढ़ के पागल होत ही कि? जैसे जानता है, जौन ज्यादा पढ़त ही ना, पगला जात ही। पगला। तोहरे बप्पा तोका बताए नहीं। पगला तो तू दुइ जने गा है, गेंदा खेले के चक्कर में। चला हटा, मूड ना खराब कर हमार। जा। ए, वैसे यार, चला यार। जा हटा, हटा, हमको पढ़े ठीक है, पढ़ ले। जा। अगरबत्ती जब सुलगाए है ना, हाँ। ये कुछ काम ना ये दे। मनौती करे ही। मैच के रे चलते हुआ चौका छक्का मारता हुआ देखा। प्रधानमंत्री के चार बेटवा। हाँ। आदित्यनाथ योगी के दुई शादी भय है। क्वेश्चन आ सकत ही सब। अरे यार, वो तो कहे ना हम रड़ुआ है यार। ये बे यार, मैं बुक में लिखा है। अबे, ई पगलाए गए पढ़त पढ़त, एका कुछ नहीं पता है। चल। चला भाई, चला, चला जाए यार। चार चमन्नी, एक अठन्नी, 1 रुपया। चार चमन्नी, एक अठन्नी, 1 रुपया। ये कैसे क्वेश्चन आया यार? चार चमन्नी, 1 रुपया। क्वेश्चन है बहुत तगड़ा तगड़ा एमा दे हैं, उत्तरो बहुत सटीक है एमा। चल, पढ़ ली हम भाई, कल पेपर दे जाए का है, आइज गुइज के। ए शिवा। का भाई? ए, मोबाइल वाला यार। रुका, एक कमरिया हिलावत है तो एक देख ली तो। अरे यार, एका बाद में देखे, ला तो न्यूज देखी यार, काल यूपीएससी का पेपर रहा ना। अच्छा। हाँ, तो देखी का स्थिति है का। यूपी में पेपर लीक के आरोपों पर अभी सियासत तेज हो गई है। सिपाही भर्ती परीक्षा में पेपर लीक का दावा किया गया है। बस हो, पेपर तो लीक होइ गवा। लीक होइ गया का, टंकी बह के का? नहीं यार। फिर? टंकी का हुआँ पानी भरा रहा, लीक होइ गया का? पेपर लीक भा, नकल कराए देहन कौनो। नकल कराए देहन? हाँ। ए, ब्रिजेंद्र भरे रहे फारम। हाँ यार, ब्रिजेंद्र होगा रहा पेपर दे हो। आवा चली देखी। चला उनका बताई पेपर लीक होइगा, जौन जानता है। अगरबत्ती सुलगावत रहे। हाँ। चला देखी तो। आज उनके अगरबत्ती हम सुलगाओ, चला। चला हो, आवा चली देखी, वाह ब्रिजेंद्र बैठा तो है। हाँ यार। कसो ब्रिजेंद्र? ऐसा बे भाई, आवा यार, बैठा। दे आया पेपरवा? यार गए, बहुत टाइट स्कोर रहन। कोई जान तो जाते में पहले शुरुआत में ऐसे चेक कइल हैं पूरा। हाँ। फिर दूसरे गेट पे घुसे, दूसरे में चेक कइल हैं। हाँ। फिर अंदर वो यार चेक कइल हैं। तो? तो का? 150 प्लस 10, 160 का ही किया है क्वेश्चन। पुलिस होइ गए हो। पुलिस होइ गया? हाँ, का? यह देखा। का? जशन मनावे लागा, पुलिस होइ गया, और कुछ देखा हा? का दिखाया? पेपर लीक होइ गया। अरे यार, मेरे भाई मजाक ना करा, चेहरा तो का देख के जानता है पुलिस होइ गया बिरजेन, तो तू सब मजाक उड़ावे आ गया। अरे यार, तुमको नहीं विश्वास है, ले देखा, न्यूज दिखाई। कौन न्यूज तू दिखावे ला आया हमका? ले देखा। का बात तू लोग चलावा? यूपी में पेपर लीक के आरोपों पर अभी सियासत तेज हो गई है। सिपाही भर्ती परीक्षा में पेपर लीक का दावा किया गया है। अरे यार, हमारा तो सब लोप हो गया यार। अरे राम, अरे। हट। कहत बे, बिरजनवा। गवा का? ए बिरजन। कहत बे, ए, एका का बटे, पानी लेके आवे, छिट्टा मारी। पानी लेके मुद्दी का? अबे मूता के नहीं ना, पानी लेके आओ। पानी लेके आई? हाँ। बिरजन, ए बिरजन। ले, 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 ले। ए, लागत गवा का? ए बे, हाँ। हमका लागत है सार ऊपर चला गवा। चला, हम तो ये सट लेवा जाए। काम कर, भाग चल, नहीं सारे हमरे तोरे नाव आ जाई। चल जल्दी, भाग चल। रुक तनी से, हिला ली का पता। नहीं है बे। भाग चल सारे, भाग चल। सारे भाग गइल का? अरे यार, वही तो हमार जान खाई डलते सारे। बढ़िया बात तो यार, हमारे बप्पा हमको मरबो न करिए। वैसे कौन सही पेपर दे के आ रहे? एक 150 माँ, खाली 50 ठे करे रहे, वो कहीं सही रहा सार, गलत रहा, अब तो सही होइगा। अब घरों वाले में दोनों सार पेपर दे दे यार। चली भाई, कतौ वो खेले कूदे, सारे भाग गए, अच्छा बा। का होइगा चप्पलवा पलवा यार, हम लोग जाते।